मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे और राम आएंगे तो अंगना सजाऊंगे, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगे, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। हाँ? पतोहिया, पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोलो। अरे बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया से कहि दे कि जौन रसम वसम है आज ओका पूरा कइ दे और बिहान से ओका खाना में लगाओ, खाना वाना बनावे। अरे सासू अम्मा, हम जानत रहन कि आज जौन है खाना के रसम हो, तो गयन गइया के दूधवा निकाल लिहन। अब थोर खीर तो बनी नाहीं, काहे कि गौवा पटीदार भाभी लोग सभे अइहैं, खइबे करिहैं। तो जौन 10 किलो का है, अरे भगौनवा, वही में खिरिया बन जाई और सभे खाई लेई। काहे से कम ओम ना पड़े, नहीं सभे कहिहैं, "देख लियो, बड़की पतोहिया कौन मेर कइ ढारिस, कम बनवाई ढारिस।" ई ऊ कहिहैं तो इही नाते ढेर दूध निकाल के, ढेर दूध से का खीर बन जाई और सभे खाई ढारिहैं, कमो नहीं पड़ी। हमार पतोहिया कितनी समझदारी, कुछ समझावे के नाहीं पड़त है। सासू मम्मी, हम आइ गएन, बताओ आज का बनवावे के खाना वाना? अरे छोटकी, ई का? कौन मेर पहिनिया ओढ़े है? न बिंदी, न सियनूर, अभी कल्हिया बारात गया ते सादा गोदा में है। सभे काव कहिहैं पटीदार वटीदार। ई सादा गोदा साड़ी पहिने, न बिंदू, न सियनूर, कुछ तो लगाए के लेके चाही। ई ना कि भारी भरकम साड़ी पहिनी। अब सभे अइहैं तो काव कहिहैं कि जेठनिया कुछ सिखाइस नाहीं है। अरे जेठानी जी, बिंदी का बात है, सियनूर का बात है, अब लगाई लेबे। सड़िया तो इहे ठीक है, आजकल भारी भरकम के साड़ी पहिनत है, आजकल सब सिंपल साड़ी पहिनत है बॉर्डर वाला, उहे कुल नीके लागत है फैंसी में। देख लियो, तू ही देख, तू ही समझाए ना, हम नाहीं समझाए पाइब। हे छोटकी दुलहिनिया, आज से तोहार बिंदी सिनुर कुल हट गया है, जौन हमार बड़की पतोहिया कहती उहे कर, जाए के गहुर गहुर धोती पहिन के आओ, बिंदू सेनुर कुल लगाए के आओ। अच्छा ठीक है सासू अम्मी, गुस्सा ना हो, हम जाइत है लगाई लेइत है। चलो तनी भर तू बिंदी लगाई लियो, तनी भर सियनूर लगाई लियो, नीक के तैयार होइ जाओ। तुहें आज खीर बनावे के है, काहे के सभे जने अइहैं खइहैं, और कोनो कमी नाहीं होवे के चाही। हम मेवा ओवा कुल लाए के पहिले से धई दिए हैं। ठीक है जेठानी दीदी, चलो। ऐसे हमार दूनो पतोहिया मिलजुल के घर परिवार संजुअगे रहें, इहे हम चाहित है खाली और कुछ नहीं। हे छोटकी, एमे का लइ जात है? अरे एमे कुकुर लइ जाइत है। त कुकुर का करे के लइ जात हू, कहाँ लइ जात हू? अरे आज उ मोटका जौन नहीं, उनके देवरान जौन है, आज खीर बनई है, तो सोचन कि लाओ लइके चला जाई कुकरवा, वही में खिरिया भरवाई लेबे। हमहू हन, हमरे छोट छोट लड़का बच्चा भी तो है, सब जनी खाई लेबे। हाँ? चला बहिनी, जब एमे तू लइबे करबो कुकुरा में खिरिया, तो हमरो घर खती निकाल लियो थोड़ा सा, लड़का बच्चा ना अपन सब खाई लियन जाई। हे, हम अपने खत्ती कुकुर लइके आए हन कि भरवाई लेबे खिरिया? ये न के चाही कुकुर, अपने लड़का बच्चन खत्ती व्यवस्था करब कि तोहरे खत्ती करब? हाँ, नहीं तो। कहूँ यस ना हो छोटकी पहिले पहुँच जावे तो कुल खाए ढारे। यस करी त हमहू जल्दी चली जाइत है, हमहू पहुँच के खाए ढारब, नहीं छोटकी कुल खाए खत्म कर ढारी। आज अपने मनसेधू से पूछ लेब कि हमें जौन है नौकरी करे के है, टीचर बने के है, तो जौन है कि हमें पढ़इहैं लिखइहैं कि नाहीं, जौन होई कि पैसा वैसा बटोर वटोर के कोचिंग वोचिंग कई ढारब। अब लेकिन देखो मम्मी जी मनिहैं कि नाहीं मनिहैं, शादी के पहिले बताई दे चाहत रही चीजिया। अब देखो कही तो मानत हिन कि नाहीं, चलो देखा जाए मानत हिन कि नाहीं। अरे, ये कौन मेर बैठी हो? अरे कुछ नहीं, बस आपक इंतजार करत रहन कि इतना देर होई गया, कहाँ रही गइन? अरे वो आज एक ठो दोस्त का बर्थडे रहा तो वहीं रुक गए। अच्छा वो कुल छोड़ा, ई बताओ खाना वाना खायू कि नाहीं खायू? खाना? अरे ई कैसन बात करत हो? तोहरे बिना हम खाना खाए सकत हन? मने तू सोचे ई कैसे? अच्छा एक ठो जरूरी बात तुमसे पूछे के रहा हम्मे। हाँ, कौन बात कहे का सीमा? केहू कुछ कहिस का तुहैं? अम्मा कुछ कहिन का कि भौजी कुछ कहिन? अगर केहू कुछ कहबो किए होई तो बुरा ना माने उ बाती का, काहे से सबे तुहैं बहुत प्यार करत है। तुहैं कुछ समझावे खत्ती ही कहत होइहैं, वैसे तो कहिहैं नहीं। अरे नाही, नाही, नाही सासू मम्मी कहिन, नाही जेठानी दीदी, वह तो बहुत अच्छी है, वह का कुछ कहिहैं। हमें तो ई कुल नाई कहे के रहा, हमें उ कुछ औरे कहे के रहा, हमें तुमसे ई बात करे के रहा कि अब तू तो जनबे करत हो कि हम ग्रेजुएशन किए हई। अरे तुम तो जनतवे हो कि हमार सपना रहा टीचर बने के, तो टीचर्स का कोर्स करे के है। हम जानी था तोहार इतना तनख्वाह नाई है, लेकिन थोड़ थोड़ कई के कोर्स कई लेबे पूरा, और ओके बाद में घर के का है, थोड़ थोड़ खर्चा निकाल लिहन जाई। खाली हमें टीचर बने वाला कोर्स पूरा करवा दो। लेकिन सासू अम्मा देखो मानत हिन कि नाही। कोर्स वोर्स? कोर्स वोर्स तो ठीक है ना, बढ़िया है, टीचर बन जाबो तो अच्छा रही ना, कमाइबो धमाइबो। लेकिन ये जौन हम कमाइत हैं तौन अम्मा खाते में दइ दीत हैं, और बड़को भैया जौन कमात हैं तौन अम्मा खाते में दइ देत हैं। तो जौन घर के खर्चा पानी रहत कुल अम्मा निकालत हैं। तो अगर तुहें पढ़ाई खातिर खर्चा पानी चाही तो अम्मा से जाके मांगे के पड़ी, लेकिन पता नहीं अम्मा देहा कि नाई देहा। अब उन्हीं से परमिशन जाके लियो, हमरे तरफ से कोनो नाई, हम तो हमार हाँ है, तुहें पढ़े लिखे का तो पढ़े लिखो, हम कोनो नाई कहे जाबे, लेकिन अम्मा से खाली परमिशन लइ लियो। खाली एक्के साल का कोर्स है, कमाए लागेन तो हम कुल कमाए कमाए दई ढारब, खाली हम एक्के साल का कोर्स करा। अच्छा ठीक है, कई लियो कोर्स वोर्स, लेकिन ई कुल सुबेरे बात किहो अम्मा से। अच्छा ठीक है, सुबेरे बात करब। लइ लिहो गुरु नाम सबेरे उठी, लइ लिहो गुरु नाम सबेरे उठी। देखो, सबियर होइ गए, लेकिन ना हमार दूनो पतोहिया उठिन, ना हमार बेटउआ उठा। पतोहिया रे! सासू मम्मी, गुड मॉर्निंग। ई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ना बोला करो हमसे। हमसे जौन है राम राम बोला करो, राम राम बोले से अच्छा होत है। ठीक है सासू मम्मी, गुड मॉर्निंग नहीं बोलूंगी। राम राम सासू मम्मी। राम राम। अम्मा उठ गए? का देखा था बेटवा, तब तो का अम्मा उठ गई, तब का अम्मा भूत बैठा है? अम्मा, एक ठो बात करे के रहा तोसे। हाँ करो, कौन बात हो? अरे सीमा, तहीं कहो, हम नाई कह पाइब। हाँ अम्मा, एक ठो बहुत जरूरी बात कहे के रहा। कौन बात हो दादा? एक दिन तू कहे चाहत हो, एक दिन वह कहत हिन। अम्मा, उ हम कहत रहन कि हमें जौन है नौकरी करे के है, टीचर बने के है, तो ओमे पैसा वैसा लागी, तो हम कहन तनी दे देतियो, तहार परमिशन चाहत रहा, तो सोचन लाओ परमिशन लइ लेई टीचर बने खातिर, तो काव कहत हियो? का कहियो? टीचर बनबो? अच्छा, यहाँ टीचर बनी है, कल्कि आई और यही लागत देखो आपन कौन रूप देखावत ही। टीचर बनी है, अपने बड़की जिज्जी से कुछ सीख, देख वह आई घर दुआर कुल संभारे, और तू आयो तुरंत तुम्हें टीचरवे बनाई दी। इतना कुल काम धंधा रहत है घर में, उ कुल हम अकेला करब का? देखे, हम कहत रहन कि अम्मा नाई मनिहैं। अरे सासू मम्मी, टेंशन काहे लेते हो? हम घर के सारा काम जेठानी दीदी के साथे करवाए के तब जाबे कोचिंग पिहा। आप टेंशन ना लियो, हमरे देवरानी जेठानी का मामला है। अरे सासू मम्मी, पढ़ाई वढ़ाई खत्ती ना मना करो, चलो बढ़िया है ना, पढ़ लिख ले हैं और टीचर उचर बन जइहैं। अब हम तो पढ़े ना, खाली हाई पास पढ़े हैं ना, इनके तो बढ़िया एमबीबीए कुल पढ़े ही, तो बढ़िया रही ना, टीचर उचर बन जइहैं। और वैसे भी घर के काम का, घर के काम जब तक रही हैं तब तक करवा ले हैं, फिर दिन भर के हम संभाल ले, फिर शामे में है, शामे में के फिर के ढरी हैं, दिन भर के हम संभाले रहब, एकरा कुल के टेंशन ना लियो। Thank you जिज्जी। हाँ, अच्छा ठीक है, जब हमार बड़की पतोहिया कहि दिया ही कि कोचिंग वोचिंग कइ लियो, कोर्स वोर्स, तो ठीक है, कइ लियो। लेकिन ऐसा नहीं होए के चाही कि कोर्स वोर्स जाके करो तो हमार बड़की पतोहिया दिनों में करे, रातियों में करे, रात में आई हो तो खाना वाना बनावे पड़ी, इतना जान लियो, हाँ। अम्मा, ये कहत रहन कि तनख्वाह में आधी तनख्वाह मिल गई, काहे से आधी फीस तो ये के कोर्स में जाई। चलो ठीक है, कोनो बात नहीं, नौकरी वोकरी पाई जाई तो दियबे करी अपना आधा तनख्वाह, और का। अरे सासू मम्मी, टेंशन ना लो, नौकरी पाई जाब तो जानो कि अपन घर एकदम महल बन जाई। Thank you जिज्जी, तोहरे नाते हमें जौन है नौकरिया मिल पाई, तू अम्मा के मनाई लिया, वही नाते से हमें जौन है अम्मा मान गई हैं। Thank you जिज्जी। अच्छा, वो कुल तो ठीक है, लेकिन से एडमिशनवा तो करवावे पड़ी। चल, तोहार एडमिशन करवाई देई। अरे, हम बात बात कही कुल कइ लियन, एडमिशन उडमिशन का हम कुल करवाई लेबे, तू रहन दियो। अरे नाही नाही, काहे रहन दी, चलो तोहार एडमिशन करवाई देई। अच्छा ठीक है, तब चलो। कोर्स करे जात ही। सासू मम्मी आशीर्वाद दियो कि तहार पतोहिया जौन है मास्टराइन बन के आवे। अरे पतोहिया, हमार आशीर्वाद तो तोरे ऊपर हमेशा रही, खुश रहो। Thank you सासू मम्मी। मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा, मोबाइल बिना मनवा ना लागे राजा। पता नहीं देवरानी जी का कितना टाइम लागी, इतना टाइम लाग गए, अभी तक आइन नहीं। लागत है ज्यादा टाइम लाग गए है पढ़ावत लिखावत, आज ज्यादा टाइम लागी लागत है छुट्टियां होवे में। जाई अम्मा लगा तनी पूछी पाछी, देखी देवरानी जी कहाँ गई। काव अम्मा लगा जाई, अम्मा के यहीं बुलाए लेत हैं। अम्मा, ए अम्मा। का पतोहिया? अरे अम्मा, हम कहत रहन कि जौन है, देवरानी जी का बड़ा टाइम लाग गया आज। हाँ भौजी, उहै तो हमहू सोचित है, कहाँ रहि गई। आइ गएन हम, हमार इंतजार करत रही हूँ ना तहरा सब। ई के हो? ई हमार दूसर पति हो, यनसे हम बियाह किए हन। का? हाँ, ऐसा सब जनी चौंको ना, दूसर बियाह किए हन हम। लेकिन ई दूसर बियाह तू काहे किए हो? हमसे कोनो गलती होइ गए है का? तोहसे कौन गलती होए? तू अनपढ़ गवार मनई, तोहे ना अंग्रेजी आवत है ना कुछ, कुछ आवत नहीं। खेती किसानी कई के तो पैसा कमात हो, का आवत है तोहरे? तोहरे जैसे अनपढ़ गवार मनई के साथे हम रहब? और हाँ, ई बुढ़िया टुढ़िया बहुत रोक छेक लगावत ही हमरे टीचर बने पे, यहाँ कहूँ जाए पे एहसान कई दिए ही। हाय जिज्जी, यनके तो औरो चलत है, यनके सब का सोचत ही कि मने हम बाहरो करी, घरो करी, यही नाते से हम तोहरे सबके छोड़ के एक ठो पढ़े लिखे इंसान से शादी कइ लिहन, और इहे आज से हमार पति हो। अरे पतोहिया, ई कुल का कइ दी? पूरे समझो में हमार नाक कटाई दी। ते काहे ऐसा किए? काहे, कौन कमी रहि गया रहा हमरे सबके प्यार में? आज तक अम्मा कब्बो रोई नाई, उनके आँखें में हम कब्बो आंसू नाई देखे, लेकिन छोटकी, तोरे नाते आज हम अम्मा के आँखें में आंसू देखे हन। बहुत गलत किए थे, बहुत गलत। ओ हेलो, छोटकी तो मुझे बोलो मत। और दूसरी बात, मैं किसी के आंखों में आंसू नहीं लाई हूँ, ये सब आप लोगों की गलती है, समझे? और हाँ, मैं जा रही हूँ अपने हस्बैंड के साथ यहाँ से, तुम गवार लोगों के साथ मुझे नहीं रहना है। ऐसा ना करो, ऐसा ना करो। हम तो तुका पढ़ाएन लिखाएन, कोनो कमी रखेन तारे पढ़ाई लिखाई में? हामी भरवाएन, इतना प्यार तुमसे करी तो काहे हमें छोड़ के जाते? कोनो गलतियो तो नहीं हम किए हैं। तोहरे जैसे गवार मनइन के साथे हमें आपन पूरी जिंदगी बर्बाद नाई करे के है। अब हमहू पढ़ी लिखे हन, हमार पति भी पढ़े लिखे, हमरे दोनों जनी साथ ही सक्सेस होइए हन, तो हम तोहार का करब? तू का किया? तनी भर पैसा लगाए, वही में हमरे पास टैलेंट पहिले से रहा, तो हम बन गए टीचर। आपन नाम ना लियो सब जनी कि तोहरे सब टीचर बनाए हो। हमरे दुई जनी यहाँ से जाइत है आपन जिंदगी खुशहाल बनावा, यहाँ हम रहि के आपन जिंदगी बर्बाद नाई करब। अम्मा, एतना हमरे ओका पढ़ाएन, ओके पढ़ाए में कोनो कमी नाई किहन, एतना आजादी दिहन, आज देख लिए का होइ गए। ऐसे मेहरारून के नाते आदमी अपने मेहरारून के पढ़ावे नाई चाहतिन। ऐसे कुल मेहरारून के नाते आदमी के भरोसा उठ जाते देख के। का कह सकत हो बेटवा, ऐसन मेहरारून के नाते लोग अपने पत्नी लोग के नाई पढ़ौतिन। लेकिन अब हम का कही बेटवा, का कही, पूरे गौवा भर में नाक कटाए के हमार चली गई। देख लियो भैया बाबू लोग, इतना पढ़ायन लिखायन हमरे सब किहन उहन, आज यहाँ लइके भाग गई। अब बताओ, इतना भरोसा केहू करे लायक है? इनके सबके जन के नाते से दूसर आदमी कोनो अपने मेहरारू भरोसा नाई कर पावत है। अब हम का कही बताओ, यही नाते से तो आजकल की ज्यादा से ज्यादा औरतन के पढ़े लिखे के शिक्षा नाई मिल पावत है, बस यही कुल नाते से। अगर हमार वीडियो पसंद आए होई तो हमरे चैनल के सब्सक्राइब कियो अगर चैनल पे नया हो तो, और हमरे वीडियो का लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। और हमरे चैनल का नाम है संध्या कार्टून चैनल।